हम, ये क्या हुआ? साले कैसे कैसे लतखोर यहाँ आ गए हैं? अरे हे भगवान, काव कह दे हा? अरे प्रभु, बरसात में ना बरसे, आज हमार गेहूं जब तैयार बा, बरस लिया, वारी रिफाइंड और उ सब खरीदा जात। का भा हो? अरे भैया, का बताए यार, अबे हम देखेन बजरिया में, जानता है, हमरे पटीदरवा यार रिफाइंड, आलू और कोहड़ा खरीदा था। अरे तो का भा यार, बारिश का मौसम है, बने जे पूड़ी सब्जी खावा जे। अरे यार, ओकरे बिना, बारिश के मौसम बिना ना बनता है। तो? अरे यार, हाँ, ओके गेहूं कलिया निमिट के आ गया ना, घरा रख उठा। और हमार गेहूं आधा उड़ गया और आधा भीग गया, वही हम गए खेतवा में देखे, वो आई देखिस, वही खुशी में का बजरिया में खरीद लाइस कोहड़ा और पूड़ी। तब तो हमका देखिस सार मुस्कियात जाता है। एके मतलब बा तोहरे जलन बसाऊ करत है सब। अरे यार, का बताई यार भैया, का भगवानो पटीदार तुमसे बहुत जलत है। साले पटीदारो जलत हाँ, भगवानो ना साथ देहेन, हमार गेहूं बोए रहन भैया यार साहब। अरे भगवान का साथ देंगे मन यार। यार बना है, भगवान का थोड़ा बहुत साथ देख रहा है यार, इतना परेशान ना है सबके गेहूं, हमार तो छोड़ा, हमार पटीदारे जलत है, यहाँ साला पूरा किसान जले लागा है, ओके दिल फाट गया है बरसात से। आधा गेहूं दूसरे खेत में पड़ा है तो आधा गेहूं बारिश में भीग के जमीनी पड़ा है। तो यार एमन भगवान के कौन दोष? अरे यार, पनिया भगवान खियाँ से आवत है कि हमरे खियाँ से आवत है? अरे का ये पनिया तोरे घर से बरसात है? अरे यार, पगला है का? हमरे घर से कहाँ बरसे पनिया? तो बरसावत तो भगवान है यहाँ। का यार? अरे यार भैया, तोरे लगे काम रहन आ रहन यार, हम पल्ली मांगे एक ठी। अब देब ना पल्ली उल्ली यार, तू हमरे घरे जा। अरे यार, हम जानत है ना कि सब साले में पूड़ी के लालच बस तोरे आ गया है कि तू पूड़ी खाए के मिले, पल्ली देबा तो ना मिले खाए। चला जाने वाला, लाठी निकाल के मारा। सब साथ ना देते हैं, देखो। खोपड़ी ना खराब करे। जब ऊपर वाले साथ ना देते ना, तो क्यों साथ ना देत? अब तोरे पूड़ी मांग के है। साला दिन बुरा रहा तो क्यों साथ ना देत? भैया, संझवा की तो आज नौता है। का हुआ है हो? अउबा वहीं पता चल जे। अच्छा। हाँ। शाम की? हाँ, शाम की आ जाए। ठीक है। ठीक है। का हो भवा, कैसे नौता बांटत हा तू? केतक पुड़िया खवावत हा? जनता ना भगवान बरसेन। एक के भगवान बरसेन। तो देखत हा, हम अपन दवाई लीन, हमरे पटीदार ना दवा पाए, एक खुशी में खवावत ही पूरी। जा यार, पूरा किसान परेशान है, जो ना दुखी है, और तू जो ना वही खुशी में पूरी खवावत है यार। भाग जा यार, यहाँ से लतखोर, यहाँ हम भागा में लगे, भाग ले लतखोर, कि मरबो कर साले। किसान परेशान है। ये बारिश में पूरा किसान परेशान है, तू पटीदार के चक्कर में अपने पूरी खवावत है हमका जो ना। चला जा, ऐसा नहीं मरबो कर अब यहाँ से। लतखोर का तो कहे, हे कृष्ण भगवान प्रेमानंद जगन्नाथम, ये क्या हुआ? साले कैसे कैसे लतखोर यहाँ आ गए हैं पटीदार की जलन में साले, इन सबको तो मारना।